भैया यहीं बैठा है, जा अपने मेहरारू के लियाइ के आवा, उ काटे ना हम काटब ना हमार मेहरारू काटे, आधा खेत काट चुका है। जा ते लिया के जा, चला ना, आधा खेत खाली गेहूं काटे है, अगले साल पूरा हम पूरा गेहूं काट दे रहे हैं। हाँ, चला ठीक, बहुत देखाए, जा। हाँ, दोनों जने खाली बैठ के खात है बस। हाँ। अगले साल पूरा काटे दे रहे हैं हमहिन। जा। जा, तो ठीक बाटे यार, वहाँ मेहरारू चली गई बाटे नहीं घरे, हंसिया उसिया घरे एको बटबे ना कर जाए, क्योंकि यहाँ हंसिया उधर रेती रोती मिलत है। काकी, हे काकी, केहू बाटे? का हुआ है हो? अरे यार, गेहूं कट गया यार, दरेती यार, हंसिया उसिया दे दे यार। अरे यार राजू, हमरे अम्मी कह के गई हैं, राजू केहू दिहा उहा जिन दरेरी हो रहती। अरे यार, देख, हमरो खेस तो लावत है तू से समनवा। भैया यार, देब ना यार, भैया भाई, हमरे मम्मी मरी है यार, भैया का करब भाई, हमरो गेहूं काटे जाइब ना। यार, तब के गेहूं काट रहती है पूरा हमरे हंसिया से। तो का करी राजू, अब हमरे हंसिया बाटे, मम्मी कहीं दू जने के ब्लाउज बाटे, दू जने के हंसिया गाय माने, वहीं हमरे मम्मी एक हंसिया करी है, राजू एक हंसिया बा। जा यार, अब आज बाद हम एको सामान केहू ना देबै, हमरे खेत जाए राजू, जा, हम आऊ ना देब, जा। हाँ, जा, जा ठीक तू। जा, जिन दे। भैया, ई सोए टाइम है। अपने मेहरारू के भेज दीन है नैहरे और अपनो सुता। हम और हमार मेहरारू गेहूं आधा खेत काट दे, तू अपनो सुता। हाँ, जा, जा अपने मेहरारू के लियाइ के आवा, उ काटे ना हम काटब ना हमार मेहरारू काटे, आधा खेत काट चुका है। जा ते लिया के जा, चला ना, आधा खेत खाली गेहूं काटे है, अगले साल पूरा हम पूरा गेहूं काट दे रहे हैं। हाँ, चला ठीक, बहुत देखाए, जा। हाँ, दोनों जने खाली बैठ के खात है बस। हाँ। अगले साल पूरा काटे दे रहे हैं हमहिन। जा। जा, तो बहुत बोलते हैं हमार भाई ना, पूरा कमा खिया है, इतना बड़ा हो गया ना, एक रुपया शादी ब्याह में लगाया ना है, जा, जा, बहुत रोबात है नहीं सम्मत। देखी विदाई उदाई करते हैं कि नहीं। चला, अब आज पहुँच गए हैं। का सब बढ़िया बाटे? हाँ, सब बढ़िया बा। का हो जीजा, आज यार कैसे आवत बा? अरे यार, वही गेहूं कटात रहा ना। अच्छा। हाँ, वही हमार भाई कहन, का बैठे बैठे कर, त अपने मेहरारू घरे भेज दे है। वही तब सोचे चल लिया आई। का तब कहाँ गए ना हमार मेहरारू? गई यहीं सिलाई मशीन वाला ऑनलाइन करावे। अच्छा, तब चला हम और कुछ देर घूम उम लेते ही। ठीक है। अरे हाँ, कौन गेहूं काटा? जैसे तुम्हार मेहरारू ये का? का तो ये गेहूं काटत है? का भेवा कहत रहा, गहिन सिलाई मशीन का ऑनलाइन करावई। ये खेत कट गया, ये दूसरे खेत के नंबर लाग अपन गेहूं काटत और वही हमार भाई ताना मारते हैं कि अपने घरे पठे के और हमसे गेहूं कटवावत हैं। तू अब चला, पहले चला बहन तू घरे। चला। ये काट ली तब चला। ना है बहन, तू चला पहले। चला। चला पहले, चला तू पहले चला घरे। आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। दीदी के लिया जाता है? हाँ, लिया जाता, जा अपने घरे वाले जाकर लिया गया घरे। ठीक है। हाँ। अरे नहीं, कमरिया तो लिया, गिराई दे। अरे चला बुद्धि ना तो। अरे माई। अरे लइका तोरे गिर गया तो का करी? ये देख तो उसे ऊंच खाल बा तो कना जाए उतर जाई। अरे माई। चला, पहुँचे वाला है। स्कॉर्पियो से आई होता लियावे, साइकिल से आई हन लियावे। दहेजो देहरा स्कॉर्पियो भी तू, ये साइकिल ये देहरा। 2 लाख दे रहे तो? 2 लाख देहरा खर्चा होई गई। तो कथम खर्चा होई गई? अरे खा गेहूं काटे भी दे। और चला बैठे। ए बाबा, ए छोटका बाबा, निकल। निकला ताई, ज्यादा रोबा जिन। चला, बहुत रोबा था, चला गेहूं काटा। चला। चल, ये क्या, ये चला गेहूं काटा। हाँ, चला। अपने मेहरारू खड़ा करवावा। चला, वो देखा तू खड़ा। हाँ, चला। पूरा खेत गिरो। जाने तो आज ही चला, हाँ, कटवाए चला। देखा होता ही। हाँ, चला। कहो हे देवरू हे, 2 दिन खातिर का नैहरे चला गए, तोहर गड़िया मिर्ची लग गई? ना हे, हमरे गड़िया मिर्ची ना लग गई। गई रहू अपने, उहाँ काटत रहू, इहाँ के खाए? बताओ के तू, ये तू सब खाता, तू खाता। तो हम खाए थी, हम काटत ना है। अकेल खाई थी हम? हाँ, नहीं। अरे, ई तो बड़ा। चला बैठा, एक एक पहटला लाई चला। मेहररू घाम लागत होए, जाई छतवा लाइट लगा दी, नाहीं तो घामवा से जर जाइहैं। देखा, हमार मेहसदू इतना हमें मोहात है, हमें लइया छाता ओढ़ा जस घाम लागत रहा। तोर मेहसदू ऐसा नहीं मोहात है। का हो, तू जा लइया, हमें बार बार छाता ओढ़ावा। हाँ, रुका भाई, हम जाते बहुत बड़ा, इनसे बड़ा छाता लेके आई थी। जाए बाजार से 50,000 छाता लेके आए। अब देखा, ऐसे से ज्यादा ही काम करते हैं। देखा, ला हम दू दू छाता ओढ़ाएंगे और निकल जाएंगे। अरे, तू तो बकर पकर ना बोले हो, तू काहे फुलई के आवत? अपनी मेहरारू को ओढ़ाई दे दू, आए? अब तो पैसो घर में आइए ना, ना, कहाँ से खर्चा बर्चा चले? कहाँ से आते हैं? हाय गाइस, आप सबको हमारा वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा हो तो चैनल सब्सक्राइब और लाइक करना ना भूलें और बेल आइकन को दबाएं।